ए लौंडे, अरे लौंडी। कौन है बे? तोहार बाप। देखा सत्यम भाई, पिए खिया है यही भाई, फालतू में मुता जाए, दिमाग ना खराब करा। हमरे बाप के आवाज में कैसे बोलते बे? भग सारे, नहीं क्या? एहमू देख। एहमू तो लागत है, एहमू से लागत है, एहमू से उड़ जात है भगवान। अब की हमका इहे पंपे बिछावत बीते लागत है। आ जेका मन कहे एहमू बिछा के टेढ़े मेढ़ धइ देइहैं इहे। आ सबेरे बिछाई पंप, उनका ससुर के नाती कहे आग बिछाए दे पंप। उनका एक शीशी दे दे पिए के बौड़ा राम का, चुप्पे हुए तख्ता दे दे तोरे, सोवे दिन भे। कौनो काम नहीं है। हमहीं न होई तो खाए बिना मर जातेन। बांस बल्ली सब ऐसे साला बहाए दे चला जात है। कहे रहे के उठा ओपा धइ देहा, बांध देहा रस्सी लाए के। चली घरे तो बताई, आज इनका मूड खराब हुआ है बहुत हमारे। बाबू बस कर, अब ना खाबे हम। हाँ, तू खा ले, ला, ला, ले, ले, हाँ, बस, बस, बस। एक दाएं और, एक दाएं और, एक दाएं और, ओ, तनी के, बस, बस। नहीं, नहीं, हम ना खाब, हम ना खाब। नहीं। बाबू, एक ठे किच्छी दे दे, किच्छी। सारे तोहार आदत खराब होइ गया है। का भा बाबू? मारब साले कंटा गधा से नरती। एस गंधैला निकल गया साले तू। का भा बाबू? का भा बाबू? हुआँ खेत में पानी लगाई ही लखा था 20 घंटा से। ओमू नहीं देखात या। या सपन देखत या। तो ए बाबू, हमार मेहररुआ कहाँ गए? मेहररुआ देखाई तोहका कहाँ बा? जौन वहीं रही। पाथ देब गलवा वहीं तोहका ही है। यार, हमका लागत तू हमार मेहरारून भगाए देहा। कौनो में गए बतावा, जाई हेर के लाई। डंडा लाई? मैं छनगाई देब पिठसवा तोहार। चल सारे खेते भाग। का करे जाई खेते में, हम पहले बताओ, मेहरारू कौनो में गए, जाई हेर के लाई, हम नाही जौन आटे ना, नैहरे चली जाए तो ओकरे नैहरे वाले हमका तोका बिगड़िए ना। ये डाल दे अंगुरिया। भाग सार की यहाँ से। बाबू, अबहीं तू भागत की जावे कि तो बता जा साफ साफ, जौन हमार मेहरारू कौनो में गए, जाई हेर लाई, और नाही जान ले तोका तोड़ डाउब हाथ गोड़ तोहार। बे साले, बियाहवा कहाँ घबा बाटे? भा बाटे? अबे हमार बियाह ना भा है। मारब एक कंटा, अबे साले शादी नहीं भा बाटे। तो बाबू के के मेहरारुआ रही हियाँ खटिया साले पे? सपन देखत जा तू। अच्छा, उ जानता बाबू, थोड़ के हमका लागत ज्यादा आज पी ले रे, दिमगवा न चकरात है हल्का हल्का। अरे संझवा कौरा रोल लिहू। जौन तू रखे रहे लायक ना, हम खत्म कर दी नहीं, अब दूसर ले आए ले अपने ताई, ठीक है? आ संझा के हेरे न मिली तो तोहका काटब हम। चला ठीक है, कहाँ जाई बतावा। अच्छा। चल खेत में भाग। ए, सपना देखत यहाँ मेहरारू के। कहो ए काका। हाँ भैया। ई बतावा, प्रेम के घर कहाँ है यार? भैया, घर अती है यार। घर आई है यार? हाँ। तू के है उनके? बाप ही। कहाँ गा तोहार लौंडा फिर? भैया को खेते में भेजे ही, पानी लागा है। खेते में भेजे, का करे खेते में भेजे है? अरे सरवा दिन अबे सोवत रहन, हम कहे जा भाग के देख पानी। अच्छा, पानी देखा ही क्या है? हाँ। एक काम करा। का भा, बतावा। वो हमसे बियाजू रुपया लेहे हैं। बियाजू रुपया लेहे हैं? हाँ, अब ओका हमका दिया। कब लेहेन है? अरे अब हम तोहका दिन तारीख तो ना बताउब, थोड़ थोड़ लेहे हैं, धीरे धीरे 50,000 होइ गया है। अरे यार भैया यार, यार एक आखिर हम हो तो पूछ ले चाहे ओका साले के दे दे, हाँ। अरे तो हमका का पता यार, वो तो बताओ तो हमार बाप है ये ना यहाँ। अरे यार भैया, हमहू से लइ जात खींच खपट के यार, यह दरुआ सरुआ बहुत बिजी है, का बताई, तू से काढ़ ली। तो हम कुछ ना जाने, हमका पैसा चाही ना, तोहरे घर के एक एक सामान गायब कइ देब। अरे यार भैया, तू गम खा, पैसा मिले तो है। अरे कितना दिन गम खाई यार, 6-7 महीना का आज बात होइ गई, आज जा बाबा मिलबे न करिहें, अब आज तू मिला हत, कहा था गम खा। अरे यार बड़काऊ, दो चार रोज शांत होइ जाए, धनवा लगवाओ दे, अबे खाद हो छीटता है, हम देवाऊ कुछ। अरे कब देवाऊ बे? इहे तो कहत कहत तो आए लौंडा है उ साला हरामी, जब जाए कहे बाबू साहब दे दे 75 दे दे बस, ओकरे बाद तो ना लेबे, और जब देखा पहुँचे ही रहत है। और तो और, हाँ। ई जान लो एकदम मार खाए के कगार पे आई गया है, का बता देता है, पैसा दे दे ना, अब की हाथ गोड़ उनके समकियाई देब। भैया मारे पीटे जिन, ई जान ला हमहू के बहुत एकदम तंग कइ दे बा सरवा। अरे तोहका तंग करिहैं त हमहू करिहैं यार। अरे रहा दे भैया, मारा पीटा जिन यार बाबू, जो तो हम तोहार पैसवा देवाउब जरूर। ये चार रोज की बात, यह धानो लगवा ले दे बस। तो यार का बताई, अब तू यार बूढ़ बुजुर्ग आदमी ठहर जाता हो, ससुर भेटाइ जाता तो उनका भाई गिराइ काढ़ित हम। चला ठीक है भैया, गम खा पैसो मिले आए। चला ठीक है, और उनका समझाए दे, हमरे दुआरे अइहैं कब, पैसा लेके अइहैं तो ठीक है। अरे हम अबहीं चलते ओका साले के अबहीं गांजित हम उनका। दो चार रहपटा पक्का है देइत आज उनका हम। अरे दो चार रहपटा से तोरे हमार पैसा थोड़ी लौट जाए, बात करता है यार तू है। अरे कम से कम भैया सुधार तो उनके शरीर का। शरीर का? हाँ, मतलब सुधरिहैं तो। हम ओका नहीं जानी, सुधरे चाहे ससुर एकदम बर्बाद होइ जाए, हमसे उससे मतलब ना, हमसे 50,000 रुपया से मतलब है बस। ए रमुआ के मार, जिंदा जनी का करवइया है सरवा, का बताई, मारे है एकदम हमार गति कइ देहे बाटे। एक मुट्ठी कौनो काम हम नहीं कर पाए जो नाटे। ए बेवड़ा, कहाँ जाता? हियाँ आओ। कहाँ जाता है? कतौ ना यार भैया, बाबू हमरे पानी लगाए हैं, मशीनी भेज दे, जाता ही यार। का करे मशीनी पे जाता है? बताओ, तई खेत सींचत है, धान लगाए हैं, उहै जात ही यार। अच्छा, ऊ एक चीज कहवइया रे यार। का हो? आज यार हमारे ना तनी मारे के मन कहत, मतलब कि हाँ। समझत है ना? अरे तो यार भैया, मंगा ले यार, एक आध बोतल हमहू पी लेब, आधी बोतल उहिम से, और का भाई? बात यह है यार ना, पैसा ना आए बा यार, तोरे होत जा ले, उते पिए जाते यार। यह तो बतिया हमरे लगे है यार, पैसा ना बा, अब कल 1000 रुपया रही यार, दुई बोतल लाए भाई, अकेल बैठ के पी गए यार। बोलौबो ना भैया यार। अबे यार, जानता है, दुई बोतल यार कम पड़ गए यार, साथी हेरत रहे, केउ मिलबे ना भाई, नहीं तो एक आध बोतल ओसी लहा लेइत यार। वैसे ज्यादा ना पीते यार हम, जानते हैं। हाँ, मतलब दुई बोतल पी ले, ज्यादा ना पीते। अरे तो उ ज्यादा आटे यार, उ तो हमरे शरीर में कतौ जनाबे ना भाई। अगर कल पिया दे होता तो आज हमारे कहीं मने कहत। बात ये सही कहता है यार, हमका लागत है यार, कतौ उधार मिल जात ना भाई। हाँ। तो यार लाइ पिया दी तोका फट से, हमरो काम हो जात, पैसा है ना हमरे लगे। अरे तो यार ले, हम उधार देत ही ना, जा लेके आवा। कहूँ उधार देता हमका? हाँ यार ले, पकड़ा। ठीक है, जात ही, कौन लेके आई? RS, IB, McDowell, कौन? मैकडॉवल लाओ, मैकडॉवल। मैकडॉवल? हाँ। एक बोतल? दुई ठी सारे। दुई बोतल? हाँ। चलो ठीक है, जाते लेके आई। लेके आओ तो पिया जाए आज, तहलका मचावा जाए। ई साला पता नहीं कहाँ चला गया, देखाता नहीं ना, कब भेजे पानी जा देखिया, न जानी कहाँ चला गवा। चाहे सत्यम भाई, चाहे कुछ मिले या ना मिले, पर तोहरे जैसे दोस्त हमेशा मिले, जौन अपने दोस्त के ख्याल रखा, पियावे खवावे में। सारे नहीं, हमरे इतना पैसो कहाँ से आए रे, तो खवावत पियावत रहब तो। अरे यार भैया, भाई पैसा दे गए, दुई बोतल लेके पिए, एकदम मस्त हो गए यार। अरे तो उधार न देबे का तू? ए लौंडे, ए लौंडी। कौन है बे? तोहार बाप। अब देखा सत्यम भाई, पिए खियाए यही भाई, फालतू में उतर जाए, दिमाग ना खराब करा। हमरे बाप के आवाज में कैसे बोलते बे? भग सारे नहीं। ए, मुँह देख। ओ, मुँह देख बे। पाथ देब गलवा। अरे बाबू तू। मारम हुच्च से बैठ जाबू। साले तो वो खेते में भेजे रहे, हिंजा का कर जाता है? बाबू खेते में देखे लाइट चली गई रही। चौंकत हाँ, चौंकत हाँ। चौंकत हाँ। एक मतलब तू पे यहाँ? हम ना पे। हम आवाज ये कैसे निकलती है? मोहे से, मोहे से। रुक, पहले रुक। चुम्मा न ले बाबू, उनका चुम्मा न ले। ससुर गदहा, दारू चौंके बैठी है तू। पहले ही बताओ था। हाँ, हाँ बाबू। पैसा कैसे ले आता है? कैसे पैसा ले ले हम? पैसा वैसा ना ले, नहीं कुछ। ऐसा ना ले है बाटू? नहीं, बिल्कुल सेंट ना मार, ले। सेंट मारा, वो महकत। उठा के धर दे बिटवा, निपुर जाए बे ताले। कितना पैसा ले आवन सी? कैसे पैसा रह जाए, नहीं भैया, 500 रुपया लेने, दारू पिए बिना वहीं बस। दारू पिए खाती? हाँ। साले घरे रहा देवैया है कि नहीं हम कहता है? बाबू घरे रहते ना तो का, हम कहाँ कहते कि जिन रहा। ससुर के नाती तोहरे मारा रहा है बउआ हम। कबे ते इतना बड़ हो गया है कि पूरे घर में फैले रहा रे? फैले कि नहीं यार? तो 50,000 रुपया ब्याज लेहे बा साला ई। हम धान लगाई, खाद छीटी कि एका देखी को रहा सुनी हम। कबे ते बिलरिया का करत है? बिलार हम मारब एक रापट। ब्याजू पैसा लेहे बाटे। के बाद हम घर का बाबू? हाँ। तो दे दे, वो तो अपने पेटीएम से निकाल के 50,000 झमझटे का। से धक दाब दे भाई, साले बिना बेटवा के ठीक रहा है, ऐसी बढ़िया। उठ साले, भाग यहाँ से। चल दे बाबू, पकड़ता तनिक चली। हम बे? इहे करम हमका करे के मिला है। चल, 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 चल। कौन है? हुल दे भी दे दिया साले तोहका आज हम। बाबू, इतना तेज ना डांटा, नहीं उतर जाए फालतू है, तो आज 200 रुपये के नुकसान हुए, बता दे। साले लैली खोरिया पे तेल लगाई। हाँ। का भा तोका? अरे। सारन के मारे हम जीव बियल है। अरे बाबू। ससुर के नाती। उठ जल्दी उठ। बाबू। मारे हा सालन के हम। हाँ, काम करी गोरहा सुनी हुआ। हाँ, पुलिस। हमका पैसा देत बीता सबका। एक ही ना, एक ये पहलवान हो, अपने बेटवा के मर्डर कर डाए। भाग लो, हट। उठ, उठ, भाग जल्दी। भाग जल्दी, भाग, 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 भाग। हाँ, जल्दी आवा, आवाज सुनात है ना। हाँ, हाँ। उठा दाद नहीं। ना तो खींचब तोहरे हो भाई, भाग जल्दी, उठ। मारे हा गति कह दे है यहाँ।